ए छोटकी। हाँ दीदी। वहीं देवर जी बैठा हन। हाँ। आज मुड़वा बड़ा फ्रेश बा। अरे इसके जा तू कहतू अलगाए बिदा के। कहै के दीदी हम कहि देबै, लेकिन वो रोलियो से अलगाबै न करिही। अरे देख, कहि के तो देख, कम से कम कैसे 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 मानिन जाए। आए कैसे मान जाही? ओकर आदमी इतना कमात बाटे, वही कहे में बायन, और वही खर्चा से अपनो जियत हन, मनही मार बात। अरे जाके देखा, जा, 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 देख के जन मान जाए। ठीक बा, जाते ही हम कहा। हाँ, जा, कहा था तनी। तोहसे एक ही बात कहे के बा। का बतावा? मनबा कि ना मनबा? अरे बती तो हम माने ला, मानब ना मानब। हमें रोली से अलग होए के बा। उ काहे के? का भा रोली से का दिक्कत तोहई? काल हमें से कहीं जा भाटम घास उपारा। हाँ, तब? घास उपारे गए हैं। हाँ। और आए घरे कहत है खाना बना बाटे, कहत है कि खाना चुक गा। कुतुर कुतुर इतना बोली ही और खानो न मिले। चुकिन गा होई तब? तू काहे को ओकर साइड लेत है? भाई, अब खाना चुक गए, कहतन खाना चुक गए होए। तो हम बने के जाई खाई? ना, दोबारा का तू बना दे होत फिर। कैसे बने दे ही? कहत हन जा बने के खाई ला। तब का बाहर कहा चाहत हो, बताओ पहले। हमें रोली से अलग होई बा। तो जौन चार लड़कियां पढ़ावत हो, जौन कुल कमा के देत हैं, वो कुल पैसवा कहाँ जाए फिर, कैसे आए? हम सरकारी में पढ़ाई लड़कियां। तब ठीक बा, सब सरकारी में पढ़ावे के हाँ, हम सरकारी में पढ़ाई लेबै, लेकिन हम रोली के संगे ना रहबै। तब ठीक बा, अपन समझ लू, तो हमें कुछ कहो मत, हम ना अलग होबै, तू अपन अलग होइ जा। तो जा तू हूँ एक लेके रहा। हाँ, हाँ, हम रह लेबै। कैसे तू ओकर लेके रह लेबा? हम कहाँ जाबै? तो का करी? हमार कहाँ करा तू? कमाई लगत अलग हो। तू कहिया कमाबा? इहे रोज रोज सुनी हम घरे बैठ के। तो कमात है, ये थोड़ कमात है, तो समय आ जाए ढेर कमाई लगब। वो तो कहती तासक मनसेधू एको रुपया नहीं कमाते हैं। कितना कमात है तू ये बता। दे कुल वो जानथिन। तू कमात है कितना? हम भाई भाई समझ लेते, भाई दे थोड़ बहुत लेते। भाई भाई समझ लेते तो मेहरारू है काहे कुतुर कुतुर बोलत अब है ओका इतना? तू समझे तो वहाँ से बैठत ना ना। तो नहीं बैठत है तब तू सब समझ ला, हम ना रहब रोली के संगे। जा भैया, जन तोहार मर्जी का उन करा, लेकिन हम तो भाई संग ही रहबे। कैसे रहबा संग है? चला ठीक बा, हम एकदम रोली से बात कर ले, फिर जैसे हो समझ नहीं। साइड लेत है काहे के? साइड काहे लेत हम? काहे ना लेता? कह दिए बात कर ले फिर हम उनसे। बात कर लेबा? हाँ, बात कर लेबे। का बतियाबा? जौन तोसे बतिये बतावा था, हम जो सुने है कनवा से पूछा बन। हमें लागत है कुछ बात बा। पागल, ते पागल है, का बात बता? हमार पागल नाई है। हाँ, बताओ। वो जब बोलत है ना, हाँ। तो कहे कि जौन हो गए, जा, जा, तहाँ से का आदमी को रुपया ना कमाते। काहे सुनत है तू? सुनत ही तो है, जा दे, कमात हन, सुनत है। हम जानत रहे तू ही मोटकी साइड लेबा। आज तू लायक होता ना, इतना हमें सुने के ना पड़त जौन हो गई। जा भैया, तू सुनावा नहीं इतना हमें, अरे हम जाते ही है, तू ही साइड लेबे करबा। तू लायक होता ना, कुछ भी ना सुने के पड़त, चुप रहा तो। का? नाही भैया, का भा? तो का हल्ला करता, अलगावी ना, कुछ झगड़ा भरा का कुछ? अरे कौनो बात भई नाई रही, कलिया ऐसे गई रहीन खेते में, आइन लड़कियन कुल खाना खाए नाई रहन, नाई बचा, तू ही बिदा किच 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 फान लिहिन। तो समझाओ ना फिर। हम तो बहुत समझाए, दोनों जनी अलगाए बिदा कूदी हन, हम कहे अलगाए जे तब बड़वार है, उबे समझाए रहे दे, कौनो रची रुचा बात देवरानी जेठानी में होत रहत है। उहे बड़कऊ जनी चढ़ाए हैं दीदी। अच्छा, मतलब इन्हन दोनों अपने में एक दूसरे चढ़ावत हैं। हाँ, ओई कहीं न जा बतिया, जल्दी से अलगात जाई हमसे, पेट नाई भरत इनकर से का। बिल्कुल पागल होई गए हैं का? हमरे कुछ समझ ना आवत। अब रची रची बात में सोचा अलगाए जात है, जेठान देवरानी में इतना होत रहत है। हम त कहे त कहत हईन, तू खाए खाए मोटाए के हाथी भई हऊ, हमसे झुराए के संठा होत जात ही। अच्छा, हाथी कहे हैं? अब काऊ काऊ कहे हैं, बतावे लाए तोहसी नाई ने। ठीक है, एकदम ऐसे अब हमहू बोलाए है अपने उनका, त अब आमई आज त फैसला होइन जाए ना, का करे के बा। 1 किलो चीनी, लिपस्टिक, फाउंडेशन, आईलाइनर, इतना खर्चा, बक्कल, चूड़ी, क्रीम, इतना खर्चा रोलिया करत है, इतना में तो एक महीना राशन निकल जाए। बाप रे बाप। का लिखत हो दीदी? अरे छोटका, काऊ कही देखत हो? का भा? रोलिया इतना मेकअप सामान खरीदे बा, उतना में तो 2-3 महीना खर्चा निकल जाए, हमरे राशन खर्चा। अरे दीदी, वो मोटकी वैसे ही बा। भेजे रहू जा तनी कहा उनसे। हाँ, गए तो रहे का भे? वही रोलिया साइड कुल त लेत हन। गजब बात है। मोटकिये साइड ले ही। अब हमही तोहई कोनो चाल चले के परे। हाँ, सही कहत हो। ऐसन करे ना, अब ये सब अपने कामे धामे रहत हन। अब रोली दोबारा आवे ने, उनके पीछे चाल चल जाए। उहे करही बड़े, काहे जेठौतवा, बुढ़िया, हमरो से का आदमी पटाई के बैठी बा मोटकी। सही कहत हो। उ जितनी बात कहे, कुल उही साइड लेहन है। बतावा, इतना मेकअप वो करत हिन, जौन बाटिन है छोटका, उतना त हमरे से कम मेकअप जुहाबो नाहीं करते। का करबू दीदी, कुछ कहे का आए फायदा नाहीं बा। ओकर भतार कुल कमाता, ओकर डिमांड बा, हमार तहार कुछ वैल्यू बा नाहीं। तब का कह जाए, इहे चाल चल जाए, उनका पीछे पीछे चाले चले के पड़े। आए हो बुढ़िया, कुल झुलनिया उठाए के उनका दइ दिहे, जवन सड़िया कपड़वा रखे रहे, कतौ पाए रहे, सोचे बढ़िया लागे, ओकर लपस उठाए के लेके पहिन लेत है, हम सब तो पउबे नहीं करे। गजब बाटिन, बूढ़ो कम ना आई है, जानू। तोहू देख के घाई गए हो, महू देख के घाई गए। हमें से एक्को गहना बे तो चढ़ाई नाई। कुछ नाई दिहे बा। ओके इतना गहना चढ़ा दिहेन कि देख देख जिगरे सुलुग जात हमार सबके। आए मारा, वो एकदम अत्याचार कई रहे बा, ओसकर हम सब कुछ कई ना पाइब, इतना ही बा कि ओकरे पाछे हम सब पड़ी। अब हमारी सब जौन करे के हाँ, कुछ इहे सही कहा, तो इहे कुल करहिन के पड़े। चला। मारा बहुतै दलिद्र बाटे, देख तू ना कितना खाई खाई पली जाता, एक एक से लिपस्टिक लगाई ले, काजल लगाई ले, मेकअप ऐसन कइले था जना, मतलब कतौ चला त ई ना सोचत कि हमसे जौन कुल बाइन ओन्हन के नाई केहू कहत है। हम सब लीची वाला लिपस्टिक नाई पाए थे, एक केला वाला लिपस्टिक लगा, तोहे जाना तू पता अब कुछ? पता अब कुल दीदी, जब पैसवे नाई बा त पता रही का करे हम। इतना एका लगाई लेही, लाइन लगाई लेही, इनके नाई केहू बा नाई। ए, वैसे बटबे की भैंस से देखत नाई हो मोटकी। आ जाए दे तू। ए, जाए दे। चला। तू जाए दे, हम सब अब इनका, अब हम सब चाल चलब, तब इनका पता चले। आदमी छोड़ा, हम तो खुदे फरिया जाए। चलो ठीक।